बनवारी बेटवा, बहुत दिन होइ गए, बहुत दिन होइ गए, लेकिन एक पैक नाई चलाएन कि एक पैक लगाई देई। आज तो हमार यह मूड़ी कहत है कि जाओ, चला जाओ, लइ लियो 450 रुपया और खरीद लाओ एक बोतल दारू। तब्बे जाए के ठंडी दूर होई, नाही तो ठंडी दूर नाई होई। अरे बप्पा, तू यह उमिर मा, यह उमिर मा दारू पीबो? दुनिया मने काव कही, आय? काव कही मने दुनिया? बताओ, 450 रुपया का तू बियर मंगाए के अकेले पीबो, वहमें केहू के नाई सोझियार बनइबो। अरे कम से कम हमार मेहनतिया तो अदा कइ दिहो। बप्पा, हम जाइत हन, अबहिने मुर्गा और दारू खरीद के लाइत हन। ठीक है, तू यहीं बैठा रहो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो, पी लेने दो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। नशा शराब में होता तो नाचती बोतल, नशा शराब में होता तो नाचती बोतल। ए बप्पा, अब देर ना करो, लाओ पैक लगाओ, नाही तो कहूँ मोटकनी आई गई तो हमरन के पियब खाब दुश्वार कई दी, ओकरे पहिले लार चुअई लागी टपर टपर। हाँ बनवारी बेटवा, तू तो एकदम सही बात कहेउ है, आई जाई तो पियब दुश्वार कई देई। सूते न संगवा खटिया पे, सूते न संगवा खटिया पे, एहो तकिया लगाई के। सैया जी, सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। सूते न संगवा खटिया पे, एहो तकिया लगाई के। सैया जी, सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। अरे, तू आई के यहीं ठंडिया मा बैठा हो? अरे बाप रे बाप, हम तो देखबै नाई किहन दादा, उहो दारू मुर्गा के साथे। हैं? हम तो कहन कि जाई तनी बताए आई बनवारी के कि जाइत हन हम अपने सखी सहेलर से मिले ठंडी मा, और तू दारू मुर्गा धरे हा। अरे बुढ़ऊ, तोहार तो दरुइया मुर्गवा देख के हमरे बहुत लार चुए लाग हो। दे देते मुर्गवा, हम ही खाई लेइत तो केतना बढ़िया रहते। मोटका दुलहिन, का जबान खाली करत हियू? यह ठंडी मा देखत हियू वैसे नाई जाड़ा दूर हुअत है। जौने के नाता हम बियर मंगवाई लिहन, तो तू पहिले जबान खाली करे लागियो। ए बुढ़ऊ, का करी, वह हलिया हमार है, यतना ठंडी लागत है कि अब बर्दाश्त नाई होत है। यही के नाते देखो, टोपिया लगायन है, दस्ताना मोजा लगायन है, लेकिन तब्बो नाई ठंडिया दूर होत है बुढ़ऊ, तब्बो नाई ठंडी दूर होत है। हे बुढ़ऊ, दे देते तनी भर खाई लेइत मुर्गवा, तो होई सकत रहा कि ठंडिया तनी दूर होई जात। मने काहे दई दी, आय? काहे दई दी? 400 रुपया उधार लइके त हम बनवारी बेटवा से मंगवाएन है अपना खरती, तो तू पहिले ही मांगत हियो। नाही, हम नाय दे सकित हन। जाओ तू आपन चाउर गोहूँ बेच के मंगवाई लियो। ए राजा जाड़ा में गवना करउत्या, रजाई लेखा काम आई। ए राजा जाड़ा में गवना करइती, रजाई लेखा काम आईती, काम आईती हो राजा, काम आईती। अरे बाप रे दादा, एतना ठंडी लागत है, एतना ठंडी लागत है, जैसे लागत है कि खरहिया मा आगिया लगाई के वही मा बैठ जाई। कहाँ जाई, कहाँ जाई? ए ललिका, दखिनाही हो, कहाँ घुसरी ही हो? निकरबू बहरवा कि नाई निकरबू तोहरे पचन? देख लियो, लागत है केहू घरे कोनियान बैठी हैं, देखाइबे नाई करिहें कि घर में देखाई पड़ जाए। चली दादा, अपन ही घरे चली चुप्पी मार के, वहीं कौड़ा ओड़ा बार के बैठी तनी धुआं धुक्कू सुलगाई के। मारे ठंडिया के हमार करेजवा एकदम से कांपत है। आई गईन, आई गईन भतारी काटो। हम जानत रहिन दखिनाही जिज्जी कि अब्बे जैसे कुछ घटी खनही तैसे वहाँ से चल देई मोटकनी। हमें पता रहा। बहुत मीठ बोल रही ही, बहुतै मीठ बोल रही ही। अब जब कहूँ घरे पहुँच जाओ, तब बैठे खातिर नाई कह सकत ही कि बैठे खातिर कह दिए। तब हिनवै से टर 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 आही लगाए ही। नाई बोलबऊ हो तोहरे पचन, आय? कहाँ कोनियान बैठी है यू? बोल दिया हो ललका बहिनी, बोल दिया। काहे बोली जिज्जी, काहे बोली? आय? इनके घरे पहुँचत तो तनी भर पीढ़ा नाई दियथिन, तनी भर मचिया नाई दियथिन बैठे खाती। और हमरे कहूँ लकड़ी लौना अधिकारी है, जवन हम रोज रोज बार बार तपाइन है? काहे खाती बार बार तपाई? जाए उनहु लकड़ी लौना काट लावे, जंगले जंगले जाइत हन, लकड़ी काट के लइके आइत हन, तब बारित हन, वहाँ से आवत ही पसाढ़ा मार के बैठ जात ही। का हुआ जीजी? आय मोटा जीजी, का हुआ बतावो? या हमारी दादा, तोहरे पचन ऐसन बोलत ही जैसे लागत है कि तोहरे पचन के मोहरवा पे भिखारिन बन के आए हन। भिखारिन बन के नाई आयन है, ठीक है? चाहे बोलो और चाहे ना बोलो, जाइत हन हम अपने घरे। आयन रहा, कौनो काम रहा, लेकिन कौनो ऐसन जरूरी नाई है सखी सहेलर के, दूसर सखी सहेलर मिल जइहैं। हम तो कबहिये से आए के यही ठंडी में गुरगुर गुरगुर करीत हन, लेकिन ये पचन बोलत नाई ही दादा, वही मड़ैया पर बैठ के आग बारे है। देखत हो भैया, ये पचन केतनी मतलबी, केतनी ऊही। एतना ठंडी लागत रहा, लेकिन हम भेटाए के नाते इनसे पचन से हम घर मा महके निकर परेन, लेकिन ये पचन अपने आगे केहू के जोरी नाई। यह ठंडी मा केहू केहू के हित नाई होत है। ठीक है, चलित हन अपने घरे, वहीं लकड़ी लौना इकट्ठा कई के वहीं कौड़ा जलाइब, और केहू भतार काटव आई जइहैं, तेका कुकुरे लेखा दुरियाइब।